एक बात जान लियो झिनकू बप्पा, हमें 5000 रुपया चाही, एसे कम एक्को रुपया लियब नाई हम। जब हम नैहरे जाइत है तब कहत हो कि अबकी ले लियो, अबकी ले लियो, लेकिन अबकी बिना लिहे जाब नाई, हरदइया तो चली जाइत है। देखत है मोटकी के, कहिया ई चली जाती बिना पैसा लिए। बूढ़ा भई दिए ही तब की जात रही तो 10,000 रुपया। एक बात जान ले झिनकुआ के माई, अगर ते लहंगा लेबे तो तोका रुपया को मिल नाई पाई। जब तू 15,000 का लहंगा जनाए हू, तब फिर 5000 रुपया का लेबो? तो हमरे एक्को शुद्ध साड़ी नाई है, कहियो नाई लेके आवत है, तो हम का पहिरब? लहंगा नाई लेब तो। कहे रहन एक एक हजार का साड़ी ले लियो, चार पाँच ठू ले लियो, तब तू 15,000 का एक्के ठू लियत हू। सड़िया पहिरत हू तो अच्छी लागत हू, लहंगा पहिर लेबू, बुआरा ऐस देखाबो। इतना कुल पैसो खर्चा करबो, अच्छो नाई लागी, कौन फायदा हुई? मने ललकी दखिनहिया लिहे ही 20-20 हजार का लहंगा, अच्छा नाई लागत है पहिरत ही तब? हम तो 15,000 का कहित है। अरे हमरे गतिन देहिया है तोहार, भैंस गतिन ही लहंगा लिए जात ही। अरे ललकी दखिनहिया का बात छोड़ो, उन्ने पातर पातर हई और तुम मोट कहयू, लहंगा तोहरे अच्छा नाई लागी, बात मानो हमार। आओ तो चली बिहान साड़ी खरीदवाए दी तुहे खत्ती। चलो संघरिया अपने पसंद के साड़ी ले लियो, चार छह ठू ले लियो तू, चार छह ठू सड़ियो हो जाई तोहरे और खर्चो हो जाई तुहे नैहरे जाए भाई। लहंगवा लेब हम 15,000 के, और चाहे हमरे अच्छा लागे और चाहे ना, एकर जिम्मेदार ना हुओ तू। अब्बो जो कह दिया हुआ कौनो चीज लिए के, तो ये कहीं नहीं है कि तोहरे अच्छा नाई लागी। लिए भसवट रहते नाई है, ई नाई कहते कि हम नाई ले पाइब, हमरे इतना नाई है। तो एक बात पाई गए कि तोहरे अच्छा नाई लागी। कैसे लइके आई घरा में मोटकी फुसलावत ही बड़े जने कहिया। देखो, कहियो सुद्धे बोलावत नाई रही, आज घर में लइके बोला का ही फुसलावे। अब तू मानत नाई हो हमार बतिया, तू पछताबो। वही पहिरबो लहंगवा, सब कहि दी तोहरे ऊपर अच्छा नाई लागत है, तब तू का करबो? कौन चीज पहिर लेबो? हमार भौजी, हमार बहिनिया कुल कही है कि लइके आवे लहंगवा, तो काहे नहीं अच्छा लागी? तू हमें दे दियो 15,000 रुपया, और हम खरीद लेबे, तू ना लइके आओ। मनबो नाई तू झिनकू माई? नाई झिनकू बप्पा, अब की हम मानब नाई। तब की ऐसे जात रहन भतीजक बियाह हमरे रहा, तब नाई कौनो चीज लियो रहा, कपड़ा लत्ता, और ना दियो रहा खर्चा पानी। वैसे चली गए रहन, लेकिन अब की वैसे नाई जाबे, हरदइया हम वैसे जाई। वही ललकी दखिनहिया जात हई, तो उन्हन के कपड़ा लत्ता चूरा भूजा से पठवत ही बूढ़ा। उन्हन के मर्दे वही बम्बई से भेज दिया करते पैसा नैहरे। तू घर ही रह के 10 रुपया नाई कहियो दे पावत हो। कहिया तू देबो, कहिया तोहरे आटी। अरे भाई, कौनो जरूरी है कि 10,000 रुपया दिए तब्बे? ई जौन रोज बनावत खाती हूँ, कहाँ से आवत? हम ही तो लइके आई थे। सभे खात लइके आवत हो, तो कौनो हम अकेल नाई खाई था। देखत है, किस लड़त ही बड़े जने से। तू नाई जानी, कलियो लड़त रही। ऐसे लड़ते रह जात ही। जाए लागत ही तो पाई जात ही 200-400 रुपया। हमरन का देखी देखा मांगत ही, ई ललकी इतना पावत ही, दखिनहिया इतना पावत ही। काव कही, कैसे समझाई मोटकी का? अब कोनो जुगाड़ लगावे के परी लागत है। एक चीज तो दिमागे में आई गए, नकली नोट धरे हैं, वही ला मोटकी का दई दी, जान पाई नहीं मोटकी। जब केहू दूसर देखी तब्बे बताए पाई अन्हे के नकली नोट हुए, अपने से तो जानी नहीं पाई मोटकनो। ये जुगाड़ लगाओ बनवारी, तब्बे तू बच पाइबो मोटकी से। काव सोचत हो तब से तू बैठा? तू देखा पैसवा कि नाई देखा? अरे भाई, पैसवा ना दियब तो जाब कहाँ हम? अब दियक परबे करी, जब तू मनबे नाई करबो। ठीक है, 1 मिनट रुको, हम कल्ले से लाके तुम्हें दे दीत है और केहू के बताए ना, धई लिहू। अरे बाप रे बाप, ये कहाँ धरे है बड़कनू इतना रुपया? जाते दिए। अरे धरे हो यहाँ, बड़की जीजी के बतौते नाई, अलगे धरे रहते। जाओ लेके आओ, हम बताइब नाई केहू का। देखो ना माई जान पावे ना ललकी दखिनहिया जान पावे, केहू जान ना पावे भाई। समार के धई लियो बाई के महिया, ले जायो नैहर में तब्बे निकारियो, तब तो दे पाइब। अगर जो केहू बतइबो और देखइबो तो हम दियब नाई। मने झिनकू बप्पा तुम्हें विश्वास है कि तू कह दियो केहू ना देखाए तो हम देखाई दियब? ला हम धई ली लागे। का करे केहू बताई और देखाई? धरो धरो मोटकनो, ई हैं हमरे देखते हैं। धरो पहले तब बताई। ठीक है, तू बैठो, हम लई आई। लियो झिनकू माई, लियो संभाल के हाली से लुकवा के धरो। और कहियो ना कि कहियो दियत ना हो पैसा। या हमें कुल मियर का नोट है, 10 के, 20 के, 50 के, 100 के, 200 के, 500 के। तुम्हें जौन मियर का खर्चा करे होई, तौन मियर का खर्चा किहू एकदम। अरे झिनकू बप्पा, अरे बाप रे बाप, इतना पैसा तू कहाँ धरे रहे हो? हम तो जानी तोहरे एको रुपया नाई है। अरे झिनकू के माई, तुहें कौन पता है कि हम तुहें खत्ती कहाँ कहाँ चोरुआ के धरे रही था पैसा? हम जानत रहन कि तुहें जब जाए के होई तो तू मंगबो, तो कहाँ से हम दियब? ई नाते हम थोरे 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 चोरुआ के धरे रहन। अरे बपई, इतना पैसा एका मोटकी दे दिन बड़कनू, आई रे बाप। अरे मरी मैया, इतना पैसा तो हमरे इकट्ठा कहियो देखबे नाई किहन। इतना पैसा मोटकनो लेके जइहा है। अरे झिनकू के माई, उठैबे पैसवा कि खुशी के मारे झूमबे करबे खाली? अरे बपई, इतना पैसा देख के तो हम बौराई गएन कि इतना कुल हमें पैसा तू दे दिहो आज। हमें विश्वास नाई रहा कि हम इतना कुल रुपया पाइब एक्के लागी। कहूँ ललकी दखिनहिया देख लिहे तो पगलाए जइहें। और का करे केहू देखैबू? यह आदतिया तोहार नाई ठीक लागत है। तू बतावे लागत है जौन चीज तुम्हें मिल जात है। ले जाके चुप्पे से धई लियो और केहू देखायु ना, यहाँ ले जाके नैहर में निकारियो। और नाई केहू देखिस घर में झगड़ा भय तो ठीको नाई हुई, एको रुपया दियब नाई, छोड़ लियब कुल। अरे ले जाई थे झिनकू बप्पा, ले जाई थे, देख लिया तो पैसवा। तोहरे हाथे दिया पैसा इतना कुल इकट्ठा कहियो देखे नाई रहन। अब तो देखियो मोटको भैंसियो, घर भर के पैसा कुल बटोर के लेके जात हियो। चिंता न ले ललकी, अब आवे दे बूढ़ा कहिया, बताई दिया जात है, ओकरे बाद जहाँ धइया तहाँ कुल लाके देखाई दिया जाई। अच्छा तो हमें चले दियो, और नहीं माई कहूँ आई जाई तो कही आज ही घर में का करत है बैठ के। ठीक है झिनकू बप्पा, तू जाओ, हमहू ले जाई हाली से पैसवा धरी, और नहीं कहूँ आई जाई ललकी दखिनहिया तो बवाल होई जाई। हाँ हाँ, ले चलो, धरो धरो। अरे आई गए हमरे, तू धरो। ले जाके धई लिहू ई लागे संभाल के। अरे तू जाओ, निश्चिंत रहो, हम धई लियब ई लागे। कहो इतना दिमाग लगाएन, मोटकी से छुटकारा पाएन। अरे ललका दखिनहा, खूब तोरे पैसा पावत रही, हम पाई गए एक्के लागे कुल। देखी तो, कौनो आवत वावत तो नाही, तब ले जाके धरी। हाय रे मरी मैया, अरे बड़की जिज्जी, तू इतना पैसा कहाँ पाई दादा? अरे रे मरी मैया, हम लुकवाए नाही पाएन, पहुँच गई दोनों मिली, अब का होई? अरे बड़की जिज्जी, ई तो गड्डिया गड्डिया रुपया पाए हो, कहाँ पायू? अरे रे मरी मैया, अरे बपई हो, बड़की जिज्जी इतना रुपया कहाँ पाई दादा? अरे, ई तो कुल लाल पियर देखात है नोटिया। अरे ललकी, असली नोट नाई हुआ, असली। अरे तब का हुआ, असली नाई हुआ तब? अरे बहुत चाल चलिन बड़की जिज्जी के संगरी बड़कनू, नकली नोट दे दिन, नकली रे। सही कहाथे, ई मोटकी जान नाई पाइस, नकली नोटिया पकड़ा के चला गई। का दोनों जने फुसफुसात हो? हम पाएन रुपया नैहरे ले जाए करती। ले जाओ जिज्जी, ले जाओ, लड़कन का दे दियो, खेलिहैं। ले जाओ जिज्जी, दे दियो अपने भतीजा भतीजवन कहिया एक एक गड्डी, कुल मिला खेलिहैं दिन भर। भतार काटो, भतारा काटिन केतना बात आवत है, रुपयवा दे जात है लड़कन के खेले के। का करबो बड़की जिज्जी एका? खेलही लायक हइये है। मने कई गड्डी दिया थी लड़कन का खेले का अपने तोहरे सब? हमरे ई मेर रुपयवा नहीं पाई थे तो का दियबे? काहे नहीं बतौती रे भतार काटिन, सुद्धे काहे नहीं बतौती कोनो बतिया? लगा बझाए के बतुआ थी, तुरंत काहे के मतलब वो का है? अरे बड़की जिज्जी, ई के दिहिस है तुम्हें? नकली नोट हुए। का कहा थियो? नकली नोट हुए? भतार काटो लोग, अपना लिए के मारे नकली नोट बतावत थियो। अरे बड़की जिज्जी, तुम्हें नहीं विश्वास है तो ले जाओ, केहू दिखाई लियो। ई कुल नकली नोट हुए, तू कहाँ पाई गयो? ओ रह जा बुद्धि सब बनवरिया, मैं कहत रहा ले जाओ बियाह में, जो मने कही जो मेरे का खर्चा किहो कुल मेरे का नोट आए। अब ई नकली हुए रे, अम्मा दे दिहिस है, ये सब हम्मे उल्लू पढ़ाइस, देखो दहिजरक पुतवा। तब्बे तो कहत रहा कि केहू देखायो ना, ले जाके नैहरे निकायो, चुप्पे से धई लियो। रे बड़की जिज्जी, खूब पढ़ाइन तुहे बड़कनू। रे बड़की जिज्जी, जब तुहे बड़कनू दियत रहे पैसवा, तब्बे हमरे वहीं देखत रहन। अरे मोरी मैया, एन्ने कुल सुनत रही। दहिजरू पुतऊ, तब तुहे हम बताई वही लागे, आज तू घरे आई जाओ।